आइत है, आइत है। उनका घरा का आओ, हियाँ आओ। हियाँ आओ तो। एक बात बताओ हो, एक बात बताओ। हाँ। घरा बैठे का करत हो? हैं? तू और तोहरे मलकिन, कुछ देखात नाहीं है तू का? हैं? कुछ देखात नाहीं है। का देखत हो? पानी नाहीं देखत हो कि खतम होइगा कि है? जब लाइट नाहीं रही, तो पानी खतम होइगा रहा होई, तुका बताए दिए चाही, बाल्टी भर के हम ले आई। दू तीन दफा जाए चुके, बिच्चन मा पानी खतम होइगा। अब कौनो और मुद्दा नाहीं पायो, अब ई मुद्दा लेके तू ठान दे हो। अरे, ते शांति से बात करो। तू तो मुन्नी खेलावत हो, बिटिया खेलावत रहे हो। हाँ, तोहरे काने तक आवाजे नाहीं जात ही। अंदर घोरावत रहे, हम नाहीं सुने तू। अंदर बैठा हुआ चिल्लात रहे। देख ले तू कि पानी है कि नाहीं है। तुका देखा ही ना चाही कि लाइट बत्ती है, लाओ तय भर हम मोटर चलाइ देई, पानी भर जाए। हाँ, ई का सब हम हिन करी? हाँ, काल मोटर चलाए के पता नहीं क्या चला गा और पानी ऐसे सड़की तक बहा है, द्वारे भर पर पानी भरी गा, तो हम बंद किए हैं। कहाँ कहाँ ड्यूटी निभाई? लड़ाई के एक ठो बहाना चाही, जौन तुका बहाना मिली गा। अब तू यही के लेके कुछ देर बहस करबो। हाँ, होइगा दोपहरिया भरे तुका, दोपहरिया भरे, खाने भरे होइगा। अब तू यहका लेके पूरा बटोला मोहल्ला में निकर निकर द्वारे द्वारे जाओ, एके परपंच करे हो, और कोनो काम नाहीं। अरे तू, यही साइड खाली नेवता करो, और का करत हो? घूम घूम नेवता करो। अरे मुन्नी का लिहे खेलावत रहन, रोवत रही ऊ, तब अहिने तू पूछत ही, "बाबा कहाँ गए, बाबा कहाँ गए?" हम कहा, "बाबा मुन्नी है।" तब तक तू हियाँ घर आए परे हो, तोहार आवाज सुना, तब आयन। तू उसे कहा रहा, "जाओ ट्रैक्टर बुलाए लाओ," तो तू आराम फरमावत हो, "जाओ ट्रैक्टर बुलाए लेके आओ।" हाँ, नहीं खेते को उड़ जाई कुल, और तो धरी बवाऊ। होई सब काम, धीरे धीरे सब काम होइ जाई। अरे अबहीं हम नेवता हकारी कइके कौनो में फुर्सत पावा है, आयन है, थके हारे हैं, रात भर हुआँ बारात मा रहेन। अब यही लागे तो हमका नाथ ही दियो, यही लागे हम जाई ट्रैक्टर बुलाए लाई, यही लागे हम जोंधरी बोआई शुरू करी। हे ननकऊ, यह का जान लियो, ए, अब के साल हम ई झेल लेई, अगले साल से खेत में हिरके ना देब, कुल उठाई देब गल्लई हम। हाँ, उठवाई देब गल्लई। खाली लड़ाई चाहत हो, दिन भर लड़ाई करबे हो और कुछ नहीं करबे हो। हैं? बड़के काका लगे नहीं चले गए हो, तनी भर उनका हाल चाल ले लो जा, तबीयत का लिहाज करा दी। बस खाली हमसे लड़ाओ। पानी खतम होइगा दादा हमरे, पानी खतम होइगा। रहाई दियो, ए बप्पा, रहाई दियो, रहाई दियो। साबित ना करो कि अतरी अतरी बात पर पूरे परिवार का हम खोपड़ी उठाई लेइत है, ई ना साबित करो। हाँ, गाँव में और बुजुर्ग हैं, गाँव में और बुढ़वे हैं, लेकिन यही में नाई है जो में तू करत हो। आहो, एक बात बताओ, गाँव के बुढ़वा क्या बहुत ठीक है, देखा जाओ बाप बनाई लियो और दही करम लाई लियो, जाओ। ये आया है हमका बतावत है गाँव में और है, और है, पैसा को बिसुआ उठ के बा, तब काहे बात करत हो? हैं? हम खराब होइ गए, अब हम खराब होइ गए, सब देखे सुने हन, आय, सब सिरजे रह गए, तब बप्पा खराब होइ गए। ओ बैठो, तनी भर बात खातिर अतरा ऐंठत हो। अरे तनी भर के मामला है और कुछ नहीं है। लाइट बत्ती नाहीं आई रहा, सही से मोटर नाहीं चला, पानी नाहीं भरी गा। काहे खतम होइगा पानी? हाँ, कहाँ का ठो घरे बैठा तू? अंदर से अतरे देर से हमार जीव निकल जात, अंदर से घोरावा करी, सुने वाला कोई नहीं रहा। अरे बप्पा, ओ बप्पा, और कोई का देख लियो, वही मेर जिए कोशिश करो। कुछ गुण ढंग हमका काहे के ना चाही। हाँ, लेकिन देखित है, बुढ़वा बौरान है ऐसा ही। नेक नेक बात करो उनको। हाँ, एक तो कमी की हो, दोसर ऊपर से तू आए हो यहाँ जबरदस्ती बतुआत। अच्छा ठीक है, ठीक है, हाँ, आपन लुंगी सम्हारो और लुंगी सम्हार के आओ, गोड़ हाथ धो और कुछ चाय पानी पियो। जाओ, जाओ, बिटिया खिलाओ, जाओ। मन होए आओ, मन होए ठाड़ रहो। ए, पल्ला बंद कर लो, पल्ला बंद करके बैठो। अब हम आई थे। ओ हमार काका। हाँ भैया। पाया नहीं। भाई, मुबारक हो जाओ, खूब जवान हो जाओ। जवान नहीं दिखाई से तू का अभी और जवान होई है। अरे आओ, थोड़ा बढ़िया हो। आओ, ठीक हो? हाँ, आनंद है खूब। आओ। हाँ, खूब मजा। भैया, आनंद लेत हो? आओ, का करी है, कौन का है करे है? बड़े बुजुर्ग कहा थे, आनंद हिया नहीं है। तब कहा है? आनंद हुआ है। अच्छा, अच्छा। लेकिन ठीक है। हाँ। ए, हमार काका। भैया, आनंद करो। काका? हाँ? ना कहो। कहाँ जात हो? हमका ना पूछो, हमार काका, हम कहाँ जाई थे। हाँ। जाई थे प्रधान से मिले। अच्छा। हाँ। तो ठीक है, ले जाओ। प्रधान से मिल आई। हाँ। कुछ। हाँ, हाँ। कुछ ले आई। हाँ, ऐसे है। हाँ? हाँ। तो आज सबके तो ठीक है, हमारा कुछ ठीक नहीं है। हाँ। देखा तो हमार घर गिरा जात है। प्रधान कहिन ना, तूका हम कॉलोनी देबे। अच्छा। तोरे घरे पेंसिल बना देबे। हाँ। कुछ नहीं की। हाँ। कुछ कहे ना। हाँ, नहीं कहे, नहीं कहे। बताओ, गलत कही था? नहीं, नहीं, गलत हम नहीं बोलते हुए। तू पावत है? हाँ, ना, हाँ, हम नहीं पाइथे। तू ना पावत है? हाँ। वोट केका दिया रहा, तू बताओ? केका वोट दिया रहा? केका बताई दे, ये शून्य वोट है। वोट तो अलग है। नहीं, नहीं, हमका बताओ काका, कालम बताओ केका दिया रहा। अच्छा, तब तू पेंशन काहे नहीं पावत हो? तोहार पेंशन हम बनवाएब। हाँ। हम करवाएब तोहार। हाँ, हाँ, हाँ। और बताओ, कुछ धरा? कुछ नहीं, बेटी, कहाँ है? खाली हाथ हो? हाँ, तो? लड़के बच्चे खर्चा पानी नहीं देते? नहीं है, कोई ज्यादा नहीं है। ये का है? अरे, का बता दी, का है? एक काम करत हुई, तू द्वारा बैठ के टेढ़े बोलत हुई हो। का तू हमार बाप आओ। जाए था। हाँ। जाए था। हाँ। काका। हाँ, चेतराम भैया। ओ हमार काका। हाँ भैया। आओ, आओ हमार काका। हाँ। पा लगी। जय हो भैया। इधर कहाँ गयो रहा? समधियाने गए ना। समधियाने गयो रहा? हाँ। बिटिया के गयो रहा कि लड़के ससुराल गयो? नहीं, लड़का ससुराल गए। कुछ पायो? हाँ। कै रुपया बिदाई पाओ काका? 50 रुपया। 50 रुपया खातिर साइकिल चले गयो रहा? हाँ। वाह हमार काका। 100 रुपया पाओ होतो तो अब ले लेत हम। लेकिन न ले, तू हमार काका हो, हमार बाप हो। ये बताओ काका, हमरे जमीन के मामला जौन है, जो गयो रहा पार साल नपाए आयो रहा, हाँ। नापो रहा चन्नी के ओर हमरे भाई के रहा, चन्नी के पार हमार रहा। हाँ। वहाँ कब्जा कर लिहिन हुआ। हाँ। कब्जा कर लिहिन काका, ओका फैसला कराओ, नहीं तो फौजदारी हो जाए, एमा कत्ल होई। मुँह डाला भाव एका जान लियो कि तो हमरे भाई समझाओ। तो फैसला करा देब हम। फैसला करा दो, ए हमार बप्पा। फैसला करा दो। हाँ, फैसला करा दे। नहीं तो कत्ल कर डालबा हम। नहीं, कत्ल न कियो, फैसला करा दे। हाँ? फैसला करा दे। बिना चाय पानी फैसला करे के पड़ी। हाँ, हाँ। हम चाय ना बनवाए पाए। पंचायत में मनई बटुरता तो चाय नमकीन व्यवस्था करे के पड़ता। नाप हो बोला तो डोले था तो आज की पान गुटखे के व्यवस्था करे के पड़ता है। बप्पा हमार हो, हमरे लगे दाम नाई। फैसला कराए पाओ तो कराओ, नहीं कत्ल होई। नहीं, कत्ल न किहो, फैसला करा देब हम। पक्का? पक्का। ठीक है काका, ओ हमार काका, जाओ फिर फैसला करा दियो। पा लागी काका। जय।